वह पाए हयो। अरे मीना बहिनी, बहुत मशक्कत के बाद ऐसन चाँद के टुकड़ा मिली है। हाँ, केतना लड़की देखा गए, केतना रिजेक्ट करा गए, तब जाई के ये मिली है। हे बहिनी शकुंतला, सकलिया सूरतिया तो ठीक बाटे, अब करतूतिया ठीक रहे तब जानो सब कुछ ठीक है, नहीं तो सकल सूरत से का होत है? सकलिया सूरतिया लइके चटबू का, जब करतूतिया नाहीं ठीक रही तब। अरे नाई चुल्लू के माई, करतूत भी बहुत अच्छा बाटे। इनके माई हैं, भाई भौजाई हैं, बहुत अच्छा कुल सहूर सिखाए हैं, अच्छे परिवार से आई हैं, ऐसे वैसे परिवार से नाई हम पतोह लेके आई आपन। हाँ, सुनत हो दुलहिन, सब का कहत बाटे, हैं? मने कौनो शिकायत के मौका नाई देबू ना दुलहिन? ससुरारी आए बहिन एको घंटा भय नहीं कि बूढ़नों का हिसाब किताब चालू होइ गए, सिखावे समझावे के। अरे जब तोहरे लगा रहब तब ना कौनो शिकवा शिकायत के मौका मिली, जब रहब तब ना, रहबे न करब। इनके जहाँ प्रमोशन भय कहूँ शहर बाजार में, तहाँ उड़न छू होइ जाबे न लइका। हाँ, बुढ़नों का सोचत ही इनके लगे रहि के इनके सेवा पानी करब हम। का बे दुलहिन, कुछ बोलत नाई हयो? नाही माँ जी, कौनो शिकायत का मौका नाई देब, जैसे कहबू वैसे रहबे। ए चाची, गाय बजाई के परछ वर्छ के अंदर ले चलबू भौजी के, कि यहीं मार के सवाल का जवाब करबू कुल? तू चली चला दुलहिन काहे लजालू, तू चली चला दुलहिन काहे लजालू, तू चली चला दुलहिन काहे लजालू, तू चली चला दुलहिन काहे लजालू। अम्मा, बाबूजी, चाय। ला दुलहिन, ई का जरूरत रहा? बिना चाहवा का ना सुबेर नाई होत हमरे सबका। मूड़ पकड़ लिया था, अगर सुबेरे चाय नहीं मिला था 7-8 बजे के बीच में। अब लियो, पी लियो माँ जी, पियो। अरे दुलहिन, ई तो शक्कर वाला चाय हुआ है। हाँ माँ जी, शक्कर वाला ही चाय बनत है ना, नून वाला थोड़ी ना, जो नून डाल के चाय बनाई। ए पतोहिया बच्चा, हमरे दूनो परानी का सुअर बाटे, तो चीनी वाला चाय नाई पिया जात है हमरे दूनो परानी, बिना चीनी वाला पिया जात है। दुलहिन, एका चाहवा ले जा, आ दूसरा चाय बिना चीनी वाला बनाई के ले आओ, जा। अरे अम्मा, बाबूजी, आज पी लियो, एक दिन पिए से कुछ नहीं होत है। आज पी लियो, और बिहान से बिना शक्कर वाला चाय हम बनाई देबे, आज पी लियो। अरे पतोहिया बच्चा, नाही, बिना चीनी वाला ही चाय पिए के बाटे, चीनी वाला नहीं पियब। ई बुढ़िया बुढ़वा ना त और सुबेरे सुबेरे एक काम बढ़ाई दिहिन। अब बनाए रहन चाय, अब चली फिर से बनाई, 5-10 मिनट और हमार बर्बाद हुआ है। इतना तेज गुस्सा लागत है कि का बताई। ए दुलहिनिया, ले जा, नहीं पीहे बुढ़ऊ ना हमें पिए दीहे। दूसर चाय ही बना ला दुलहिनिया बिना चीनी वाला ले, नहीं तो बेटउआ जान पाई कि चीनी वाला चाय पिए ना तो वो चार बात सुनाई। ले दुलहिनिया ले। ठीक, अम्मा लाओ रखा, दूसर बनाए के लेके आवत है। आ दुलहिन हो, हमरे दूनो परानी का भात ना बनायू, भात हमरे सब नाई खाइत है, रोटिये खाइत है दूनो टाइम, ठीक है? हरा सब्जी खाइत है, आलू आलू पड़ा सब्जी नाई खाइत है, तो ध्यान दियो अपन आलू आलू के सब्जी अगर बनायू तो अपने ही दूनो परानी भरे बनायू, हमरे दुई परानी के ना बनायू। हाँ, हरा सब्जी उब्जी कोनो बनाए दियो, ठीक? ठीक है अम्मा। जा दुलहिन जा, चाहवा पिए का टाइम निकरा जात है, नहीं तो कपार पकड़ ली, जा ले आ बनाई के चाहवा। ठीक है बाबूजी। ई बुढ़िया बुढ़वा तो यक्के हफ्ता हम्मे एकदम से अंगुरी पे नचाए डारिन। पतुआ नाई जैसे लागत बाटे, नौकरानी लेके आहिन, नौकरानी। ई करो, ऊ करो, हई बना डारो, हऊ बना डारो, हई ना बनाओ, हऊ ना बनाओ, हम हई नहीं खाब, हऊ नहीं खाब। एकदम से जीव आजिज कई दीन है, नहीं ताओ। हे शकुंतला, तनी पतोहिया का ना अपनो मदद कई दिया करो काम बूत में। अबहीं नया नया शादी बाटे, और शादी के पहले जनबे करत हू बिटिया इतना काम बूत नाई करत धरत ही, तक के बैग पूरा मुड़े पे पड़ी तो नाई ठीक बाटे ना, तो तुहू तनी लग लाग जावा किहू। हे हो, तुहे का लागत बाटे कि हम कुछ करबे नाई करीत है? हम करीत है, जौन तू सोचत बाटे हो ना, उहे हमहू सोचित है कि पतोहिया ई ना सोचे कि बुढ़िया कुछ करत धरत नाई, खाली बस हुकुम लगाए रहत ही। ऐसा नाई बाटे, हमहू ओकरे लग लाग रहित है, साग सब्जी रहत है काट दीत है, चूल्हा चक्की बार दीत है, गाय गोरू कुल कई लीत है, बर्तनो चाहे वो बर्तन के निकलत है उहे धोए लीत है। अब नाई रही पतोहिया तो हम ही तो करत रहन। हाँ, तो उहे शकुंतला हमहू कहत है कि नाई रही पतोहिया तो तुही तो कुल करत धरत रहिउ, तो ऐसा ना कभो का लागे कि हमरे आप बूढ़ा कुल छोड़ छाड़ दिया हैं। हाँ। हाँ, हाँ हो, तू टेंशन ना लियो, हम हई ना, हम कुल करावत धरावत हई, पतोहिया कोनो तकलीफ नाई होई। हाँ शकुंतला, जनते हुए अपने एक्के बेटवा पतुआ हईन, एक आध ठुआ नाई हईन कि चलो ई नाई जानी मानी तो दूसर के चल चला जाई। अब ऐसन कुछ करा जा अपने लोग, जैसे उनके सबके कोनो तकलीफ ना हो, पतोहिया कोनो तकलीफ ना हुए, ई ना हुए कि बुढ़िया बुढ़वा एकदम हमें परेशान किया हईन, ठीक? हाँ, हाँ। एक महीना बाद। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिनिया, अरे उठ जा दुलहिनिया, 8 बजि गए सुबेरे के। दुलहिन हो, सुबेर होई गए। मलकिन, हे मलकिन, हे, देखो अम्मा बलावत बाटी, सुबेर होई गए, तुहे जगावत ही, उठो, हे मलकिन। सो देओ ना, इतना सुबेरे सुबेरे काहे जगावत हो, मैं सुते दो। अरे हम नाई अम्मा के जगावत ही अम्मा, और सुबेरे सुबेरे नाई बाटई, 8 बजत बा सुबेरे के, 8। उठो अब, चाय पानी नाश्ता वास्ता कब बनैबू, अम्मा का खराई होई जाई, उठो। ई बुढ़िया अब चैन से सूते भी नाई दी, दिन भर तो काम करत करत खटाए रहती, ए दिन सूतो भी नाई देती कि सूती रहे दियई 10 बजे तक। एकदम नींद नाई पूरा भय बाटे जब से हम यहाँ आए हई। का कहत हू मालकिन, कुछ कहत हू का? हमार कहाँ हिम्मत बाटे कुछ कहे के? हिम्मत तो तोहरे खाली माई के बाटे, जब देखो तब हमें परेशान किए रहती। अच्छा मालकिन, अब उठाओ, उठाओ, सुबेरे के 8 बजत बा, तुम्हें खुदे सुबेरे के 6 बजे, 5 बजे उठ जाए के चाही। तो जानत हू बूढ़ी बूढ़ा हमार 7 से 8 बजे के बीच में चाय पियत हिन, तो उठ के बनाए नाई दे दियो के चाही। उठाओ, उठाओ, इतना देर तक सूते रहती धिया पतोहिया, ई कुल शोभा नाई दियत है। चलो। चुप रहो, अब अपनो ना भाषण सुनाए लागो सुबेरे सुबेरे। ओसे तोहार माई दादा हमेशा हमें कथा सुनावत रहतिन, हरदम बाचत रहतिन, हरदम बाचत रहतिन, बच्चा ऐसा करो, बच्चा वैसे करो, बच्चा ई ना करो, बच्चा ऊ ना करो। अब तू ना शुरू होइ जाओ, हमें जैसे समझ में आई हम वैसे करब। ठीक है महारानी, हम नाहीं कुछ बोलब, तुम्हें जैसे समझ में आवे तू वैसे करो, लेकिन करो, जाओ, जाओ जल्दी से देखो का हमार माई बोलावत बा, जाओ। कन कहिया इनके प्रमोशन मिली कि बुढ़िया बुढ़वा से छुट्टी मिली, छुट्टी हमें। हाँ, यहाँ शादी के पहिले बहुत हाँकत रहीन, प्रमोशन मिल जाई, 15 दिन बाद मिल जाई शादी के। शादी के यहाँ एक महीना बीतत जात बाटे। भगवान से मनाई थे जल्दी से प्रमोशन मिले इनके और यहाँ से हम निकली। एकदम से काम करत करत हम परेशान होइ गइनी बुढ़िया बुढ़वा के अंगुरी पे नाचत नाचत हम। का बे सासू अम्मा, बोलाई है? हाँ दुलहिन, बोलायन है। हे बिटिया, बुरा ना मानू, ई घर के पतुआ हो पतुआ, लक्ष्मी हो लक्ष्मी, त इतना देर तक सूतत अच्छा नाई रहत है। सुबेरे के 8 बजे तक नाई सूते के चाही, शोभा नाई दियत है ना। 4-5 बजे, 6 बजे उठ पाओ, सुबेरे के 7 बजे उठ जाओ, नहाए धोए लो, सूर्य भगवान के जल चढ़ाई दियो, नमस्कार कइ लो, घर में दिया बत्ती कइ लो, तुलसी माता के जल चढ़ाई दियो, ई कुल शोभा दियत है धिया पतोहियन का। इतना देर तक नाई सूते के चाही दुलहिन। ठीक है मम्मी, कल से जल्दी उठी जाबे। हाँ बिटिया, सुबेरे जल्दी उठे का आदत डाल लियो, हमें कौनो दिक्कत नाई बाटे। हाँ, ई ना सोचो कि बुढ़िया काम करे के नाते कहत बा, लेकिन ई बात नाई बाटे। धिया पतोहिया ना सुबेरे जल्दी उठ के पूजा पाठ करत ही, देवी देवता मनावत ही ना, तो घर में बरकत रहत है। ठीक है सासू अम्मा। अच्छा जाओ, आराम से नहाए धोए लियो और दिया बत्ती कइ लियो, जाओ। सुबेरे का हम नाश्ता पानी बनाए दिए है, रोटी सब्जी बनाए के तोहरे बुढ़ऊ का हम खाए लिए है। अब अपने दुई परानी हो, अपन नहाए धोए लो, टिफिन उफिन पैक कइ दो भैया का, और अपनो नाश्ता पानी कइ लो, जाओ दुलहिन जाओ। ठीक है सासू अम्मा। कौनो ऐसन दिन नाई जात है कि सुबेरे सुबेरे हमें प्रवचन ना सुने के पड़े। अब बताओ, हमरे सुतहू से इनके परेशानी बाटे। हाँ, अब सुबेरे हम 7 बजे उठ के नहाए धोए ले, जानो बीमार होइ जाई, कभो 7 बजे उठ के नहाए धोए नाई है, और नहाए धोए चली बीमार होइ जाई। प्रवचन सुनाई दियो, हम एक काने सुन लिहन और एक काने निकाल दिहन। हम उठे वाली थोड़ी ना है सुबेरे 7 बजे, हम ना उठबे। बड़की आए बाटी हमें सिखाए वाली बुढ़न चौ। दाल चावल चढ़ाए दिहन, उ तो चुरत बाटे, अटवा सान के रख दिहन। अब सब्जी खाली काट के लाओ रख दिए, जानो दाल भात होई जा तो पट्ट से सब्जी रोटी अपन छौंक दी, एक तरफ रोटी बनाई दी। हाँ, काम खत्म। जाइत है आज अपने दुल्हा के साथे पिक्चर देखे। नाते सोचित है जल्दी जल्दी बनाई दी, काम छुट्टी मिल जाए, ओकरे बाद जाई तैयार हो जाई खूब अच्छे से। दुलहिन आई गई बुढ़न चौ, का जनी का इनका घटी गए। दुलहिन दुलहिन किहे बाटी। दुलहिन हो। का भय अम्मा? या दुलहिन, तहर बुआ सास फोन किए रही, तहरे बियाहवा में नाई आ पाए रही ना, उनका तबियत नाई सही रहा। तब तबियत सही बा त उहे फोन किए रही कि भौजी हम आवत हई, तोहरे पतोहियो के भी देख सुन लेबै और तनी घूमू टहर लेब। तो अपना हई और उनके एक ठो बेटवा बाटे और एक ठो पतोह बाटी, तो वही के लइका आवत ही। त आवत ही त आवे दियो, अम्मा हम का करी, हमें का बतावत बाटी हो? दुलहिन तुहे नहीं बताई तो केका बताई? खाना पीना तुहे देखे सुने के बाटे, बनाई के खियावे के बाटे, देखभाल उनके करे के बाटे, तो तुहे नहीं बताई तो केका बताई? दुलहिन हो, जौन बनाए हो तौन बनाए के साइड कर दियो। ई रोटी सब्जी ना बनायु, पूड़ी सब्जी, खीर उर बना डारो। हम पनीर मंगाई दी थे तो पनीर वनीर का सब्जी बना डारियो। आवत ही तहार बुआ सास इतने दिन के बाद तो। अरे सासू अम्मा, दाल भात तो बनाई दिए रहन, अटो सान दिए रहन, सब्जियो जात रहन काटे। अब चली दोहर कम काम करी, दाल भात नहीं खाइए का? उनके लोग का गटैया के नीचवा से नहीं उतरी दाल भात। कह रहे ना दाल भात ही खाई लिए। कैसन बात करत हू दुलहिन, नात रिश्तेदार हुए, दाल भात थोड़ी ना अच्छा लागत है कि खियाई दियो। अपने घरे तो दाल भात खाबे करत हिन, अपने ही के शरम लागी दाल भात खियावत, इतने दिन के बाद आवत हईन। पूरी सब्जी पनीर मंगाई दी थे, पनीर का सब्जी बनाई दे दुलहिन। परेशान ना हो, हमहू लाग जाई थे ना, लाग बनवाई ली थे, टेंशन ना लियो कि तू ही का अकेला कुल करे का पड़ी दुलहिन, टेंशन ना लियो। हम जाई तोहरे बुढ़ऊ से कह दी जाए पनीरिया ले आवे। बस, अब बहुत होई गए, अब इनके माई दादा के हम ना झेला पाइब, नहीं झेल पाइब हम। हम इहे सोच के बियाह किए ने कि 15 दिन के बाद इनके प्रमोशन मिल जाई तो हम इन्हें छोड़ के इनके माई दादा के चली जाब शहर बाजार में, हमरे दुई परानी रहब। लेकिन कुछ हमार सपना टूटी गए, टूट, कोनो सपना हमार नहीं पूरा भय। चली थन्ने बताई त कब इनका प्रमोशन झरमोशन मिली। जो कचाई के हमार दिन भर बनावत, खियावत, माजत, धुआवत। ई बूढ़ी बूढ़ा कम रहीन परेशान करे वाले, जौन इनके बुआ सास, ढुआ सास आवत बाटी। आई अरे बियाह हम तो नाई भय बियाहवा, वैसे हम नहीं रहती तो हमें तो हम नाई जीतन, आवत बाटी हमें दिया खाए भूजा खाए। हे हो, सुनत है आओ? का हो मलकिन, का सुनावे चाहत हू, बोलो? हम ही पूछत हई कि कब मिली तहार प्रमोशन? तू तो कहत रहो कि शादी के 15 दिन बाद मिल जाई, हे मलकिन, महतारी बाप के सेवा करे के ना बहुत सौभाग्य से मिलत है, बहुत नसीब वालन के मिलत है। तो हमरे सबके मिला बा तो हमरे सब ई सुख छोड़ देई, ऐसे नाहीं बोले के चाही, समझियो? महतारी बाप के सेवा करब का नौकरानी बन जाबू? नौकरानी नाहीं बन जाबू। महतारी बाप के सेवा करे से केहू नौकर नाहीं बन जात है। जौन मेर का बतुआत बाटियो, ऐसे काहे बोलत हियो? देखो, घर भर मिलके ना हरदम हमें कथा ना सुनावा करो। पहले हमें ई बताओ कि तोहर प्रमोशन कब मिली, कब मिली, बताओ हमें। प्रमोशन का ऑफर आइ के 15 दिन पहिले ही चला गए, हम रिजेक्ट कइ दिहन। काउ कहत है, रिजेक्ट कइ दिहा? 15 दिन पहिले तोहर प्रमोशन मिला रहा? हाँ, 15 दिन पहिले हमें प्रमोशन का ऑफर मिला रहा, लेकिन हम रिजेक्ट कइ दिहन। लेकिन काहे, काहे ऐसे किहो, काहे रिजेक्ट कइ दिहो? शादी के पहिले बोलत रहो, हमें प्रमोशन मिली तो तुहे लइके हम कहूँ जाबे, वहीं रहब जहाँ हम रहब। अब तू काहे रिजेक्ट कइ दिहो, बताओ? बहुत सोच समझ के रिजेक्ट किहन है। हम अपने महतारी बाप का अकेला औलाद है, अकेला। अब हमहीं अपने बूढ़ पुरनिया महतारी बाप के छोड़ के चला जाब और इनका सबके यहाँ कोनो तकलीफ होई तो के देखभाल करी, बताओ? हमें नाहीं चाहिए प्रमोशन परमोशन। हम दुई पैसा कम कमाब, कम खाब, लेकिन अपने महतारी बाप के अपने लगे रखब, अपने नजर के सामने। ठीक बाटे, तू रहा अपने दादा माई के लइके, हम जाइत अपने नैहरे, हम नाहीं आइब अब कब्बो। हमें लइके आइन अपने दादा माई के सेवा करावे खातिर, हम ना करबे तोहरे दादा माई के सेवा। प्रमोशन मिले का इतना अच्छा मौका मिला रहा, ये रिजेक्ट कइ दी, रिजेक्ट अपने दादा माई के चक्कर में। ठीक है, कौनो बात नहीं, जा सकत हूँ, हम अपने दादा माई के नाहीं छोड़ सकतन, तुम्हें छोड़ सकित है, तू जाओ। मजाक नाहीं करीत है, हम चली जाबे का जान लिहो, नाहीं तो प्रमोशन के लिए बात करा अपने बॉस से। हम कुछ नाहीं आत बात करब, हम अपने दादा माई के छोड़ के नाहीं जाब तो नाहीं जाब तो नाहीं जाब, बस। तुम्हें रहे के बा तो रहो और नाहीं रहे के बा तो तू जाओ, कौनो फर्क पड़े वाला नाहीं है, जाओ। नाहीं करबो तब बात? काहे तुम्हें एक बार बोले पे समझ में नाहीं आवत बा? नाहीं, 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 नाहीं करब बात, जा। हमरे माई दादा से कचाई गई, सेवा करत ही तो नौकरानी बन जइहैं, इतना इनके गंदा सोच बाटे, बताओ। रहे के बा रहो और नाहीं रहे के बा ना रहो, हम अपने दादा माई के छोड़ के तुम्हें खुश नाहीं कर सकतन, जा। अधिक गाड़ू नहीं के, सबे हमें नौकरानी बनाए के लइके आए हिन। ये सोचत बाटिन हम यहाँ रह के इनके दादा माई के सेवा करबे नौकर बन के। हम नाहीं करबे, हम जाइत अपने भैया के बोलाई के। अबहिन बिटिया आई नाहीं, कब्बे नाहीं इनका भैया गइन है आने। बहुत जीव बैठा जात बाटे, का बात है इतना अर्जेंट में हमार बिटिया आवत बाटी ससुरारी से। बोलाई दुल्हनिया के, बेटवा के लगा तनी फोन लगाई के पूछे, निकला कि नाहीं निकला, आ निकला तो कहाँ पहुँचा, कहाँ नाहीं पहुँचा। ए दुल्हनिया, दखिनहा दुल्हन। का भे अम्मा? दुल्हन हा, तनी बेटवा के लगा फोनवा लगाए के पूछतिउ, निकलिस कि नाहीं बिटिया के लइका हमरे? हमार जीव बैठा जात बाटे, का बात है, का नाहीं बात है, काहे इतने अर्जेंट में बिटिया हमार बोलवाए लीस अपने भाई का? हैं, कहूँ मारिन पीटिन तो नाहीं है ओकर ससुररिया वाले? अरे अम्मा, इतना दूर तक काहे सोचत बाटिउ? ऐसन नंदोई का अम्मा बाबूजी और नंदोई नाहीं हैं कि मरिहैं पिटिहैं, बहुत अच्छा हैं सब है। होई कुछ खुट पुट भय होई, नाहीं बहिनी के बर्दाश्त भय होई और कोनो बात नाहीं होई, गलत ना कुछ सोचो। अम्मा, आई गए नहीं अम्मा हम। अरे हमार बिटिया आई गयो, कब से राह जोहत रहन तहार। अरे हमारी अम्मा। अरे हमार बहिनी, ना रुआओ, रुआओ ना बहिनी, का बात है बताओ, बता का बात है, काहे ना रुआवत है, काहे चली आए ऐसे अचानक में ससुरारी से? हाँ बिटिया, का भाई? हाँ माँ, पूछ एसे कि काहे इतना अर्जेंट में हमें बोलवाए के चली आया है। हम राही भरे में पूछते रहि गए कि का बात है, का बात है, बताओ का बात है, लेकिन बताइस नाहीं अम्मा, ते पूछ। रो ना बिटिया, रो ना, बता, बता का बात है, हैं? मर्दा तोर मारिस है कि बुढ़िया तोका कुछ बोलिस वोलिस है? बोल का बात है बिटिया, बोल। अम्मा हो, तोहरे अलावा हमें केहू समझ नाहीं सकत है। ई नाते हम भैया से कुछ नहीं बतायन है। अगर भैया से हम बताई देतन ना, तो कौन पता हमें लइबे नहीं करतिन यहाँ पे। ई नाते हम नहीं बतायन है भैया से। अच्छा, तब आई गए ना बिटिया, अब बताओ, हमें बताओ, बता का बात है? धोखा, धोखा भय है अम्मा हमरे साथे। शादी के पहले काव कहे रही, जब देखे आ रही कि महीना दुई महीना के अंदर हमें प्रमोशन मिल जाए, ओकरे बाद जहाँ हमें हे बहिनिया, बिल्कुल गलत नाई किहिन जीजा, बहुत अच्छा किहिन। मने बूढ़े माँ बाप के सेवा करब कब से गलत होइ गए? और अच्छा ही सोचिन ना अपने महतारी बाप के छोड़ के ना जाए के। अब वनही अकेल सहारा हिन, तो वनही छोड़ के चला जइहें, तो के उनके देखभाल करी? सही कहत ही बहिनिया, अगर जो हमें वही मालूम पड़ गए होत कि ई बात बाटे, तो सही में हम तोका ना लइके उतन। हाँ, हाँ, तू काहे लइके उठो? तोहरे मेहरी के ऊपर भार जौन पड़ जात हमरे बिटिया के ना, बहिन के तकलीफ में, बहिन के अथु में तुहे ओकर सहारा बने के चाही, तो ओकरे ससुरारी के तरफ से दोहर दौड़त बाटे। अम्मा जौन सोचत ही ना, ऐसन कौनो बात नाई है। हम तो जौन सही है, उहे कहत है ना, हम गलत के साथ नाई दीत है। लेकिन तू ई बहिन के साथ दइके ना, अच्छा नाई करत बाटिउ। उ तो बेवकूफ हइये बाटी, गलत करत बा, लेकिन तुहू ओकरे साथे, ओकर साथ दइके ना, तुहू गलत करत हिउ, बहुत गलत करत हिउ अम्मा। सासू अम्मा, बहिनी ना समझी, उनके दिमाग नाई चलत बा, तो कम से कम आप तो समझदार हो, आप समझाओ बहिनी के कि ई बहिनी गलत करत ही, इनके सोच गलत बाटे। नंदोई जी जौन करत हिन ना, उ सही करत बाटिन। मने उनके महतारी बाप हो ऐसे छोड़ के चला जाए, इकलौता लड़का हुए, उन्हें देखभाल करिहे, तो और के करी? हम जानत रहन, हम जानत रहन कि तोहरे लोग हमार दुख तकलीफ नाई समझबो। इही नाते हम भैया से नाई कुछ बताएन है रस्ते में, अम्मा से ही बताएन है, काहे कि अम्मा ही हमें कुल समझत ही, नाई तो अम्मा के सिवा हमें केहू नाई समझत है, तोहरे लोग भी नाई समझत है भौजी। चल मलकिनिया चल, बहस करे का जरूरत नाई बाटे। अम्मा बहिनिया एकदम पगलाए गई, पगलाए। ठीक है चलो। अम्मा, हम कब्बो नाई जाबे अब ससुरारी, हम नाई जाबे अम्मा। हाँ, हाँ, हमार लाडा, कब्बो नाई भेजा तू है। मने दान दहेज दई के बियाह किए रहन, मने यही दिन रात खरती कि हमार बिटिया जाए के वहाँ पे रुआवे, नाई भेजा तू है बिटिया, कब्बो नाई भेजा। जब तक तोहर मन कहे तब तक तू रहा यहीं। एक हफ्ता बाद। हे हो, एक हफ्ता का दिन बीता जात बाटे, बहिनी का ससुराल से भी केहू फोन सोन नाई किहिस, बहिनियो नाई किही, ऐसे ठीक नाई बाटे ना। ई बहिनी गलत करत बाटी, मने नंदोई जी जौन करत रहिन सही करत रहिन, लेकिन उन्हें के समझावे? हे जी, एक काम करो, बहिनी का और जीजा का सामने सामने बैठाए के बात करो ना, समझावे के कोशिश करो। नाहीं, नाहीं मलकिन, तू जनतिउ नाहीं हमरे बहिन के। हमार बहिन ना जौन ठान लेती उ कइके रहती, बहुत जिद्दिन ही, तो हम ओकरे बीच में नाहीं पड़ब। हम अगर पड़ब बीच में ना तो हम ही गलत रहब, हम नाहीं पड़ब और तुहू ना पड़ो बीच में। जौन जैसे चलत बा वैसे चले दियो। देखते हो मलकिन, अम्मा केतना सपोर्ट करत बाटी वका। उनके नजर में ना अम्मा के पूरा दुनिया गलत रही, लेकिन उनके बिटिया सही रही, सही, चाहे केतना उ गलत करत रही। तो अम्मा से और हमरे बहिनिया से केहू जीत नाहीं पाए बा और ना जीत पाई। लेकिन जी, ऐसे छोड़ भी तो नाहीं सकते, नहीं से बहिनी का घर बर्बाद होइ जाई। हमरे दिमाग में एक आइडिया आए बाटे, सांप भी मर जाई और लाठी भी नाहीं टूटी। कहो तो बताई? हाँ, हाँ, बताओ, का बात है? सुनो, कान में से बताई था तुम्हें। समझो? हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। अगर ये आइडिया काम करी ना, तो बहिनी का समझ में आ जाई कि उ गलत बाय। चलो, तब नौटंकी चालू करा जाई लागे। हाँ, चला। बिटिया, का खाबू? का मन कहत बा तोहर खाए के? जाई तोहरे भौजिया से बोल दी, बनाई दिए हुए, खाए पियो। हाँ, हाँ, अम्मा, हमें ना आज छोला भटूरा खाए का बाटे, तो भौजी से कह दो छोला भटूरा बनाई दिए। ठीक है बिटिया। कही था चुप हो जाओ, ज्यादा जबान ना लड़ाओ, नहीं तो हमार हाथ उठ जाए तो अच्छा नाहीं बाटे। भैया का इतना चिल्लात है अम्मा? ई भाभी के ऊपर चिल्लात हिन का? लागत तो वैसे बाटे। बस, और का आवत है? मार पीट के घर से बाहरे निकाल देबो, ये तो आवत है ना करे, तो निकाल दियो घर से मार के, हमें निकाल दियो। देखो, मजबूर ना करो, नहीं तो सही में मार के तुम्हें हम घर से निकाल देब, समझियो? तू का मार के हमें निकालबो? हम खुदे निकल जाइत है घर से हमेशा हमेशा के लिए। हम कब्बो नहीं आए तोहरे लोग के बीच में रहे के लिए, हमें रहे के नहीं बा अब। हाँ तो चली जा, जा, तोका के रोकत बाटे, जा, चली जा, जा। अरे अम्मा, ई तो बहुत ज्यादा ही होत बाटे। चल देख के देखा जा का बात है, काहे भौजी में और भैया में इतना झगड़ा होत है? हाँ, हाँ बिटिया चल। का हो रे दुल्हनिया, कैसन बतुआत बाटे चिल्ला चिल्लाई के हमरे बेटवा से? इहे कुल सिखाए हिन तहार दादा माई कि मर्दे से ऐसे चिल्ला चिल्लाई के बतुआ झगड़ा करा? अच्छा माँ जी, हमें ही खाली बोलत है, अपने बेटवा का नहीं सुनियो का, का का बोलत हिन? का बे भैया, काहे इतना भाभी बोलत ही, का बात है? अरे बहिनिया, बहुत मनबढ़ होई गए बाटी। कहती हमें तोहरे दादा माई के साथ में नहीं रहे के बा, हमें अलगे लइके रहब अलगे। बताओ, हमें ने अलगे लइके रही हम अपने दादा माई के छोड़ के? एकलौता हम लड़का हई, हम छोड़ के अपने दादा माई के अलगे रहबे, तो हमरे माई दादा के देखभाल करी? कहा घुपटारा, ई कुल सिखावत बाटू हमरे बेटवा के, हमसे दूर करत बाटू हमरे बेटवा के, हैं? हमरे बेटवा कैसे दूर होई जाए हमसे? इकलौता हमार लड़का बाटे, उ कैसे दूर होई जाए? हमें छोड़ के कैसे अकेले रही उ? काहे माँ जी, आपका बिटिया अपने ससुराल में अपने पति के मजबूर कर सकत ही अपने महतारी बाप के छोड़े के लिए, तो हम नहीं कर सकतन का? हमहू तो कह सकी थे, हमहू तो इंसान होई, तोरे सबके हमें सेवा पानी हम नहीं कर पाइब हम। तोहरे लोग के तो सेवा पानी करबो करी, तोहर बिटिया भी आए के बैठी गई जिंदगी भर के लिए, हमसे ना हो पाई। या फिर तोहर बिटिया ही घर में रहिए या फिर हम रहबे। सोच लो माँ जी, हम रही या फिर तहार बिटिया। का सोचे के बाटे? बचपन से हमार बिटिया यहीं रहे बाटी, तो ओकर ज्यादा हक बाटे ई घर पे, उ यहीं रही। तुहे जाए के बाटे, तू जा। ठीक है माँ जी, तो हम जाइत है, लइका रहो आपन बिटिया और करायो घर के सारा काम, बनाए के खियइहे तहार बिटिया तुहे नीक नीक, तब तुहे समझ में आई। हम जाइत है हमेशा हमेशा के लिए घर छोड़ के। जा, जा जल्दी जा, निकल जा हमरे घर से, फिर आयो ना लौटि के। आजकल का पतुआ हुआ देखा, अकेले रहे चाहत ही, बूढ़ी बूढ़ा ना रहा है। चल बिटिया चल, टेंशन ना ले, वो का जानत बाटी कि वो नहीं रही है तो हमरे सब भूखे रह जाबे। चल बिटिया चल, खाना पानी ते बना डाल, ऊपर का काम हम कर ली थे, चल। अरे अम्मा, खाना हम बनाई? अम्मा, ते बना ना, बहुत टेस्टी बनावले। चल ना अम्मा, ते बनाओ। अरे बिटिया, हमार आदत छूट गया बाटे खाना ना बनावे का। अब तू बनाए ना थी तो चला तू ही बनाए ले बिटिया, ऊपर का काम हम कर लेबे, चला। ठीक है अम्मा। एक हफ्ता बाद। हे बेटवा, अब पतुहे का जाई के ना मनाई के ले आओ। अब चाहे जैसन हुए, हुए तो ई घर का पतुआ हो ना, ओकरे बिना ई घर सूना बाटे और गुजर बसर भी नाई होई ओकरे बिना। बेटवा हो, जाई के मना मनाई के ले आओ का। कैसन बात करत है अम्मा? भैया काहे जाए मनावे? उन्हें नाई आवे के चाही, उन्हें आवे के बाटे तो आवे और नाई आवे के बाटे तो वहीं रहे, कह दियो। अरे बिटिया, पतोहिया रहत रही तो एको काम नाई करे के पड़त रहा, एक ठो गिलासा नाई यहाँ से बाहर करे के पड़त रहा। अब जब से गई तब से कमर टूटी गया बाटे, खाना पानी बनावत काम करत। हाँ, यही नाते कहत ही बेटवा, जाई के मनाई के पतोहिया के ले आओ। अच्छा अम्मा, तोहर कहे के मतलब ई बाटे कि पतोहिया रहत ही तो तुहे कुछ नहीं काम करे के पड़त है, और हम है तो तुहे बहुत काम करे के पड़त बाटे। अब तोहर तुहे पतोहिया हमसे ज्यादा सगी लागे लागे बा ना। हम ही पागल रहन, जौन अपने ससुरारी से लड़ झगड़ के बात के बतंगड़ बनाई के अपने महतारी के भरोसे चली आ रहन। हमार महतारी पतोहिया पतोहिया किहे बाटी। इतना आदमी हमार हमें मनावत रहिन कि ना जाओ, ना जाओ, इतना अच्छे से हमें रखे रहिन। हम पागल रहन जौन अपन घर द्वार छोड़ के चली आयन है यहाँ पे। अम्मा, तोहरे कहे पे हम एक बार भी फोन नहीं किहन उनके लगे। तू ही मना किए रही कि ना कर, गर्ज करी सोला गई तो करिए आई है आने। हम नहीं किहन। आज तोहरे पतुआ तुहे छोड़ के चली गए, तोहरे घर के, तोहरे बेटवा के। तू कहत बाटी जा अब मनाई के लिया लाओ। ई दुई अखिया ही करत बाटी अम्मा, आय? हम तोहरे भरोसे हम अपने आदमी से फोन पे भी बात नहीं किहन, मना कर दिए रहे। अरे बहिनिया, त अबहिन कौन दियर भय बाटे? जीजा जी से आजे हमार बात भय, वो तो सब कुछ भुलाए के अबहिन भी तोहार इंतजार करत हिन। जैसे ई हमरे मेहरारू के बिना ई घर सूना है, बेकार है, वैसे तोहार भी ससुराल तोहरे बिना सूना और बेकार है, समझू? बहिन हमार, तुहू सब कुछ भुलाए के अपने ससुराल में हंसी खुशी से रहो, और तू कभो भी दिमाग में ना लेके आओ कि शादी ब्याह होई गए तो हमार नैहर से रिश्ता खत्म होई गए। जब भी तोहार मन कहे तब भी तू आओ, 10 दिन 15 दिन रहो, लेकिन हंसी खुशी से। झगड़ा लड़ाई कइके अइबू तो हम नाई लेब अंदर। तोहार ई घर रहा और हमेशा रही, ई कभो ना भुलायू बहिन। सही कहत हो भैया, सब कुछ भुलाई के हम चली जाई थे अपने ससुराल। हम गलत रहन, हम अपने सास ससुर से, अपने आदमी से हाथ गोड़ जोड़ के, गोड़े गिर के माफी मांग लियब। हम गलत रहन, उनके महतारी बाप के छोड़वावे चाहत रहन, हमें ऐसे नाई करे के चाही। केहू महतारी बाप के नाई छोड़वावे के चाही। हुआ तो उनके ही महतारी बाप ना, उन्हें जन्म दिए हिन तो वो थोड़ी ना अपने महतारी बाप के छोड़ के जा सकत हिन। सही कहत रहिन वे कि दुई पैसा हम कम खाब, कमाब, लेकिन हम अपने महतारी बाप के अपने आँखी के सामने रखब। सही कहत रहिन, लेकिन हम पागल रहन, जौन उनके बात के हम बतंगड़ बनाई के चली आयन है। ठीक है बहिनिया, ते अपने ससुरारी जा, हम अपने ससुरारी आपन मेहरारू लावे जाइत है। हाँ, हाँ भैया, भाभी के ले आओ, भाभी के ले आओ, भाभी के बिना ई घर सच्ची में बहुत सूना है। लिया लाओ भाभी के, हम अपने ससुरारी जाइत है, अब भाभी के लिया लाओ जा। अच्छा तो अम्मा भैया, हम चली थे अपने घरे। अरे आप यहाँ पे? भाभी, आप भी? हाँ, हमार ननद रानी, हमें मालूम रहा तुम्हें अपने गलती के एहसास होई गए होई। तार भैया हमें फोन के बोल दीन कि तू चली आओ, बहिनी के भी अपने गलती के एहसास होई गया बाटे, तो हम अकेले कैसे आ जाई? ई नाते हम नंदोई के भी फोन किहन और नंदोई जी भी आए गिन तुहे आने। हाँ मलकिन, तुम्हें अपने गलती का एहसास होई गए, ई नाते हम तुम्हें आने आही। चलो अपने घरे चलो, अम्मा पप्पा भी तहार बेसब्री से इंतजार करत हिन और घर भी तोहरे बिना सूना है, सूना एकदम से। चलो। हे जी, हमें माफ कर दियो, हम बहुत गलत रहन। तोहरे महतारी बाप से हम तुम्हें दूर करे चाहत रहन, हमें ऐसा नाई करे के चाही। हम बहुत गलत रहन, हमें माफ कर दियो। हाँ, हाँ, हम तुम्हें माफ कर दिहन। तुम्हें अपने गलती का एहसास होई गया ना, तो हम तुम्हें माफ कर दिहन। लेकिन ऐसन कोनो दिमाग में कभो ना लेके आए कि हम अपने महतारी बाप के छोड़ के तुम्हें लेकर रहबे, ठीक है? महतारी बाप पहले। हाँ, हाँ, सही कहत हो, ऐसन कभो गलती नाई करबे। चलो तब चलो घर पे चलो, जल्दी से, अम्मा पापा गोरत हिन। ठीक है, चलो। चलो, अंत भला तो सब भला। इन्हें समझ में तो आए कि हम गलत रहेन?